अरे ए दुलहिनिया, दुलहिनिया, या दखिनाही। का भाई बूढ़ा, का भाई? अरे मोहाई गई, जवन दुलहिनिया, दुलहिनिया करतिया है। अरे मोरी मइया, यनकइ देखा बहिनी, कस गबुराइ के बोलतिया है। का भाई बूढ़ा, बतउतिउ काहे ना? अबहिं ले तो मारी दुलहिनिया, दुलहिनिया लगाए रहिउ। ए, कुछो नाई, कुछो नाई, कुछो नाई, करा तू जवन आपन करतिया है। या बहिनी, पहिले से ही हमार गुस्साई के बोलती हैं, का ये हमार टहली करी हैं। हमें नीक नाई लागत बूढ़ा तोहार सहूर है। बतउतिउ नाई, काउ कहवइया रहिउ? मोरे मइया, अब का बताई बहिनी? अरे या दुलहिनिया, कहत रहा, ले अउती दुकानिया पर से उहे करियई मेहंदिया, लगाइ देती हमरे बरवा मा। हमार बरवा तिनची बढ़िया करिया करिया होइ जात, हाँ, दिवाली आए आवती बाटे। अबे जनी बढ़िया नीक नीक कपड़ा पहिर के, बढ़िया गहना वहना पहिर के फैशन झारबू। हमार इहे उज्जर उज्जर बरवा नाई नीक लागत। हमहू तिनची इहे हमार बरवा मेहंदिया लगाइ देतू त तिनची करिया होइ जात, चमकइ लागत। हमहू तिनची फैशन बघारित। हे देखा बहिनी, बूढ़ा के हो, बूढ़ा ये बुढ़ैती में सठियानी है, फैशन बघरी है। का सोचती है दखिनाही? लाई के लगाइ दे मेहंदिया हमरे बरवा मा। अबहीं बढ़िया घाम बाटे, झुराई जाए, चढ़ी जाए मेहंदिया बढ़िया। अरे अम्मा, का एतना जल्दियानी है अम्मा? दिवाली अबहीं 2-3 रोज बाटे। यहाँ लगाइ देब लाई के मेहंदिया। अरे हाँ बहिनी, चली बूढ़ा के मेहंदी लगाई जाई, अपने पैसा के पहिले मेहंदी खरीद के लाई गाँव मा से, तब लगाई। बूढ़ा बड़ी चालाकिया है। अउर गिनती एक्को पैसा का नाई बहिनी, हाँ, दखिनहा का एक्को पैसा के सुनवाई नाई करती। देखत होबू बहिनी, तोहरो सब जनी देखत होबू, बूढ़ा हरदम हमही का हूसा कराती हैं। अउ आज काम लाग बाय त देखा कैसे बतलाती हैं, मस्का लगाई लगाई। ए, दखिनहा एतना चूतिया नाई है। चला, जैसे बूढ़ा करत ही वैसे हमहू करब, हैं, बूढ़ा टूढ़ा के साथ। अरे दखिनाही, बिहान कहाँ मौका मिले हमका? बिहान जाब बजारी, बिहान धनतेरसिया हुए, सब सामान लइके आउब। अब हमें मेहंदी लगवावे के कहाँ मौका मिले? यही से तो कहती है, दौरा आज लइ आउ मेहंदिया खरीद के गाँव मा से लगाई दे। अरे आज लगाए रहबू, बढ़िया चढ़ी रहे, बिहान जाब बजारी बढ़िया झमकाई के। अरे हाँ बहिनी, जवन हमरे बनवरिया के बाबू देहे हैं गमकौआ तेलवा, बढ़िया लगाई लिए बरवा, महर महर महके। हाँ बहिनी, बजारी भरे में टहरा मजिया से। दौरा दखिनाही, ढेर सोच ना, दौड़ ले आओ, तौले हम तोरे चूल्हवा देखे रहबे बरत बाई कि नाई। दौड़ मेहंदिया ले आओ, बनाही दुकानियो बंद होइ जाए, दुपहरिया में बंद कइके चला जाते खेते बारी टहली का। बनिया यही सही थी। दौड़ ले आओ मेहंदिया घोर के लगाई दे हमरे। हे लखा बूढ़ा, अबहीं हम मेहंदी मेहंदी लावइ ना जाब हैं। वैसे हम परेशान होइ गए हैं यही घामे में खाना बनावत बनावत। अबहीं दाली भात चुरत बाई, ओकरे बाद रोटी बनावे के बा यही घामे में बैठ के। कहिए से कहती है कि ए अम्मा गैसिया भरवाई दिया, हे अम्मा गैसिया भरवाई दिया। मुला सुनतिउ नाई बूढ़ा तुहू। तुहू का बनावे के पड़ा यही घामे में बैठ के, त पता चले कितनी मजा आवत है। देखत यहाँ बहिनी, यही तरह के घाम भवा बाटे, यही घामे में चूल्हा बारे है, यही बनावती है। अबहीं रोटी बनावे के बाय बहिनी, एक कठरा। जा हो बहिनी, नहकै हम यसे कहिन दिहा। बड़की जिज्जी तो बड़ी चालाकी है बहिनी, बड़की जिज्जी हुए तो भिनसारे निकल जइहैं खेते, आपन वही खेते बारी में टहरा करिहैं यहाँ से वहाँ बड़काऊ के साथे। बड़काऊ जिज्जी बड़ी चालाकी है, निकल जइहैं भिनौखा हुआ ते वही सरिया पे, वहीं जाए के बैठी रहिहैं बहिनी, बहिनी दीदी से बतलइहैं, देखिए अब गोबर फेंक के। गाय दइहैं दखिनहा रानी के ड्यूटी बहिनी, यही रसोइया घर में भिड़ान रहैं, यही चुरवैं दाल भात रोटी। बहिन का सब जनी कमजोर पाए हैं, पर थमाए दइहैं चूल्हा, चले दखिनहा चूल्हा फूँकै। हम तो बहिनी कहे विश्वास परे ना तोहरे सब जनी के, जबले अपने नैहरे में रहे हैं, कहिया चूल्हा पर खाब नाय बनाए रहे बहिनी, हाँ, गैसिन पे खाब बनावत ही रहे। और जब कभौ अचानक में गैस खतम होइ जाए बहिनी, तो हम चूल्हा नाय बारत ही रहे, हाँ। हमार माई अपने हाथे चूल्हा बारे, हमार माई बनावे, तब हमरे सब खाई। हमार माई कभौ हमसे चूल्हा नाय बरवाए बाय बहिनी। आ यही जब से आए है बहिनी, दुइनो टेम चूल्हा फूँकी, दुइनो टेम। आ ये बहिनी वैसे छुट्टी नाय मिली जात है, हाँ। खाब बनावे के बाद बहिनी सबका खवाई पियाई, ओकरे बाद बहिनी बैठ के 2 घंटा ले रगड़ी उहे करियई भदियली। हाँ? अब राम जाने बहिनी कहिया यही करियई भदियली से छुटकारा मिले। हाँ, बूढ़ा तो हमरे एतनी कंजूसिया है कि कुछ कहा न। हाँ, कहिए से कहती है, "हे अम्मा, भराए दिया गैसिया, भराए दिया।" मुला जाऊ कहा सुनत ही मैं बूढ़ा। अच्छा, ए दुलहिनिया, ए दुलहिनिया रे, चुपाई मारे रहो, दखिनाही चुपाई मारे रहो, गैसिया भरवाई दिया, भरवाई दिया गैसिया, हम आजे भरवाई दिया संझवा ले। आवे दे बनवरिया खेतवा से, कह दी जाए भराए लावे गैसिया। दो दो तीन तीन सिलेंडर धरा बा, जाए कुल भरवाई लावे। गैसिया यही सही फ्री के है यहाँ मोदी, दिवाली आवती बाय। अच्छा बूढ़ा, अच्छा, मोदी गैसिया फ्री करे यहाँ, तब भाई तो तू कहती नहीं यहाँ कि भराई दिया गैसिया दो दो नाई तीन तीन सिलेंडर। अबहै कही हो बहिनी, कहाँ से बूढ़ा आज मानि गई। यस तो कहिए से कहा जात बाय हमहू बड़की जीजी कि गैसिया भरवाई दिया बूढ़ा, तब नाई बूढ़ा सुनी। अब गैसिया का सहतानी बाय तो कहती हैं तीनों सिलेंडरवा भरवाई दिया बाय। अब बूढ़ा बड़ी चालबाजी है। अरे तो का करी, घुंघुट्टा ही ना भराई, रहे दे ना भराउब जब कहती है तो, हाँ। देखत या बहिनी, फ्री भई बाय, मोदी गैस फ्री करे हैं, तो कहा तीनों सिलेंडरवा भरवाई ली, तो यहाँ कह दिया खा। अरे बूढ़ा, हम मिनहा नाय करती है कि भरवावा ना गैसिया। अरे गैसिया भरवाई देबू, हमरा आसानी रहे है, कम से कम चूल्हा तो ना फूके के रहे। आ तीन सिलेंडर कम से कम 3 महीना चले, जान लिया 3 महीना हमरा मजा रहे। हाली हाला भरवावा, बड़कऊ आवे तो झट्टे पठावा वनका जाए भरवाई के लावे गैस। हाँ हो बहिनी, तोहरे सब जनी गैस वैस भरवाई लिया। हाँ, मोदी जी सस्ता कइ देहे हैं बहिनी, हाँ, ऑफर किहे हैं, ऑफर, दिवाली का ऑफर देहे हैं, फ्री कइ देहे हैं गैस बहिनी, हाँ, सब जनी गैस वैस भरवाई लिया। अरे झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे। यह देखा बड़की जीजी आई गई। का रे मोटकी, अबहीं के लौटती है खेतवा से? सपरी गवा कुली धनवा कि अबहीं बचा बा एक आधा पहटा? सपरी गवा अम्मा, सपरी गवा, कुल सपारिन के आवती है, बचाए नाई है। काटी तो लिहे ना कब है ना हमरे सब, आधा घंटा होई गवा, आधा घंटा पहिले न कुल काट के गिराई दिया गवा गा। हो तो हम चली गए वैसे गाँव में टहरत टहरत अबहीं का आवती है। भले भा, कम से कम सपरी गवा है, काटी उठावे उहे मशीनिया बलाई के दवाई लिए, बस छुट्टी मिले है, आके पीटे पाटे 10 बजे ले। अम्मा हाँ, मशीनिया से दवाई ले भले रहे हैं, नहीं तो लागे कम से कम एक आधा महीना पिटहियो मा। अच्छा ये मोटकी हे, दौड़ बहिनी दौड़, वही गाँव मा से खरीद ला दुकनिया पर से उहे करियई मेहंदिया एक आध दुई पाकिट लगाई दे हमरे बरवा मा, हाँ, जो एकदम उज्जर उज्जर बा, तिनची करिया होई जाता। दिवाली आवती बाटई, हमहू तिनची फैशन झारी ली त। अरे अम्मा, या देखा अम्मा, ये लावे गई रहे हम तोहरी ताई। हाँ, ये हम कल ही सोचत रहे हम अम्मा कि करिया मेहंदिया लाई के तोहरे मुड़वा में लगाई दी, तंची बरवा करिया करिया होई जाए। मैं वो खेतवा से आए अम्मा तो गए हुए बनिया उखिया मेहंदिया लेके आवत है। अरे वाह हमारा मोटकी दुलहिन, वाह वाह। उही तो है दुलहिन जवन हमार एतना ख्याल रखा थी। लाया बहिनी, लाया घोर के लगाई दे। क्यों बहिनी, देखियो हमार मोटकी पतोहिया हमारे केतना ख्याल करत है। बिना कहे देखत या बहिनी गए खरीद लाई मेहंदी हमारी ताई। जनी बहिनी हमारे दखिनहा यहाँ या देख बगलिए बैठी हैं। ना का बहिनी कहा, त देखियो बहिनी कैसे बोली सुनाई हमका। अरे त का करी बूढ़ा, खाना बनावती रहे, खाना छोड़ के चली जाई तोहरी ताई मेहंदी लगावे, मेहंदी लावे। अबे कहूँ दलिया वलिया जरी जाता बूढ़ा, बहुत ताई चार बात सुनावती हूँ। अरे हम कहम ना कि तहार देखे रहा दलिया भतवा, कहम ना है। ये सोझा ई कहा कि तू चाहती ना रही लगावे का। आहो बूढ़ा, तू बहुत गलत सोचत हू मुला हमरे बारे में, हाँ। ए जैसे हो वैसे सोची थी, गलत ना है। यही सोची थी हम सही। अच्छा हे अम्मा, चुपाई मारे रहा, चुपाई मारे, दखिनही तू चुपाई मारे रहा, अम्मा तू चुपाई मारे रहा। लावा मेहंदिया घोर के हाली से लगाई कि बढ़िया चढ़ी जाए अम्मा मेहंदिया, हाँ, दिन भर में झुराई जाए बढ़िया। हाँ, ला लगाओ बहिनी, लगाओ। तहीं का हम गिपिट दिया, बहुत बढ़िया तगड़ा गिपिट दिया दिवाली का, हाँ। लगाओ बहिनी। अरे मोरी मैया, गिपिट दई है बूढ़ा, गिपिट। रहि जा बूढ़ा, रहि जा, तुहका सुनाई थे अब्बे बानी है गाँव नहीं। रहि जा बूढ़ा। हाँ? अरे ए ललका जीजी, अरे आ जा हो जीजी, आ जा, तुहू आई जा, दौरी आवा। हे बूढ़ा मेहंदी लगाइला, फिर ना आई है जवानी। हाँ? ए बूढ़ा मेहंदी लगाइला, फिर ना आई है जवानी। अरे मोरी मैया, दखिनही पगलाई के बैठा बहिनी। देखत यहाँ बूढ़ा कैसे चिल्लावती बाई। बालों जैसा बाल नहीं है, कंघी का दिल करता है। बालों जैसा बाल नहीं है, कंघी का दिल करता है। ए बूढ़ा अंडा लगाइला, फिर ना आई है जवानी। ए बूढ़ा अंडा लगाइला, फिर ना आई है जवानी। रह जा माई, रह जा। अब बताई थी तोहरे दोनों जनी के, हैं? ए बूढ़ा मेहंदी लगाइला, फिर ना आई है जवानी। रहा नानी, रहा, रह जा, रह जा। छोड़ दो मटकी, छोड़, छोड़, बराबर छोड़ दो। अब बताई थी, एक डंडा लगाई थी दोनों जनी का, अब इनका सबका बताई थी, हाँ? जन बहुत गौनई गावे वाली बनी है, उल्टा सीधा बकती है जवन। बूढ़ा सुनाओ, सुना। छोड़ मटकी, छोड़, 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 पहले इनका के डंडा लगाई, ये से भागे, तब ओकरे बाद मेहंदी लगाई। ए, बैठी रहा बूढ़ा, बैठी रहा, बैठी रहा। उठ जाबू तो अब दाग लागी जाए तोहरे साड़िया में, जाने बूढ़ा। मेहंदिया कुल छितिर के बितिर होई जाए, बैठी रहा, ऐसा नाई भागा जात है मेहंदी लगवावत के। बैठी रहा अम्मा, थोड़ी देर और बैठी रहा। ए बूढ़ा मेहंदी लगाइला, फिर ना आई है जवानी। ए बूढ़ा मेहंदी लगाइला, फिर ना आई है जवानी। गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल घोरि के मुँह मा लगाए से गोरहर होइ जात है मुँह ना बढ़िया। हाँ अम्मा, हाँ, हाँ, हाँ। हाँ रे मोटकी, उहै हमहू मोबाइलवा में एक दाईं देखे रहे हैं, बतावत रही ही मेहरारू एक ठी रही गोरहर गोरहर मोट के, खूब बढ़िया एकदम चिक्कन चिक्कन गोरहर गोरहरी रही, उहै लगावत रही, कहत रही कि बेसन बाय जवन घोरि के लगाइ लिया मुँहे मा, मुँह एकदम उज्जर उज्जर होइ जाए, केतना करिया मनई रहे। ए नाही अम्मा, उ सब भौकाल मारत ही भतार काटिनी। हैं, करिया मनई गोरहर ना होइहैं, जानिउ अम्मा, जे जैसे रहे वैसे रहे। मुला ई बाय कि कुछ कुछ चेहरवा साफ होइ जात है बेसनवा लगाए। बेसन रहै, वहमा नींबू के रस रहै मिलाइ लिए, शहद हुए तो शहद मिलाइ लिए अम्मा, नाहीं तो एलोवेरावा, इहे जवन एलोवेरावा हुअत है अम्मा, वका तिनची मिलाइ लिए, बढ़िया घोर के मिक्स कइ लिए, आ हल्दी पाउडर, ओकरे बाद लगाइ लिए चेहरा मा बढ़िया। तिनची देर मसाज करे, ओकरे बाद धोए लिए, तो तिनची साफ होइ जात है चेहरवा, जानिउ अम्मा, बढ़िया चमकदार। सब घरेलू नुस्खा हुआ अम्मा, गोरहर हुए वाला। अरे ए दुल्हनिया ए, हमरी ताई तिनची हुआ आज पेस्टवा बनाइ देहे, तो हाँ, जवन जवन बतावती है, घोर के बनाइ देहे, हमहू लगाइ लिए तिनची, गोरहरी होइ जाब, ताकि दिवालिया के हमहू चमकी। ए मोरी मैया, जा हो बूढ़ा। सुनियो ललका जिज्जी, सुनियो बुढ़िया का, सुनियो। अबहीं और गावा, अबहीं और गाइ के सुनावा जाए बुढ़िया का। अभी बुढ़िया तरहती हुए। आ दखिनही गाओ। ए बहिनी, बूढ़ा त हमरे बड़ी आगे निकल गई दादा। ए बूढ़ा बेसन लगाइ ल्या, फिर ना अइहै जवानी। ए बूढ़ा बेसन लगाइ ल्या, फिर ना अइहै जवानी। आँखों जैसी आँख नहीं है, काजल का दिल करता है। आँखों जैसी आँख नहीं है, काजल का दिल करता है। ए बूढ़ा करिखा लगाइ ला, फिर न अइहै जवानी। ए बूढ़ा करिखा लगाइ ला, फिर न अइहै जवानी। ए बस करा ललका दखिना, चुपाई मारे रहा बहिनी। बूढ़ा का एतना नाई मजा लियावा जात है, जस तोहरे सब जनी खुलेआम बूढ़ा के हँसी उड़ावतिया है। बूढ़ा वैसे हई जानी बड़की जिज्जी, बूढ़ा वैसे हई हँसी उड़ावे वाली। ए नाही दखिनहा बहिनी, अस नाई कहे के चाही हो। ए कहै दे मोटकी, कहै दे, अल्लाई दोनों जौन हमें कहती हैं तवन कहै। दिवाली के दिन तहिन का दिया बढ़िया गिफ्ट। नानी लोग वैसे लखी हैं, इनके सबका कुछो ना दिया बई हैं। त उड़ाई लिए जतरा हमार मजा उड़ावे खोए, उड़ावे मजा। अहि रे मोरी मैया, जा हो ललका जिज्जी, फुरे बुढ़िया गिफ्ट दे बड़की जिज्जी का दिवालिया के, जिज्जी अपने सब का ना दे। अरे मोरी मैया, अब का होए ललका जिज्जी? दखिनही परेशान ना हो, परेशान ना हो, बूढ़ा का अपने सब मिनट भरे मनाइ लिया जाए हैं। बड़की जिज्जी मेहंदी लगाए के बूढ़ा का फुसलियाए हैं, अपने सब कुछ और कइ के फुसलियावा जाए बूढ़ा का। ए ललका जिज्जी, का कइ के फुसलियावा जाए बूढ़ा का अपने सब अब? अरे या दखिनही, हमरे लगे बड़ा बढ़िया जुगाड़ बाय। देखत ये दखिनही, बूढ़ा अपने केस सठियानी है। हाँ जिज्जी, हाँ। हाँ, त दखिनही, बड़की जिज्जी बूढ़ा के मेहंदी लगावत है, त बूढ़ा फुसलियानी है। अपने सब बूढ़ा के बरौनी सेट कइ दिया जाए, बरौनी। अरे मोरी मैया, हई जा हो ललका जिज्जी, बूढ़ा बरौनी सेट करवाई है, बूढ़ा आपन। और का, दखिनही, नीक लागे के मारा बूढ़ा कुछ भी कइ सकत ही, हाँ। अरे अपने सब नाई सेट करावा जात है, वैसे बूढ़ा शौकिया हथिन ना। अपने सब कहि दिया जाए, हे बूढ़ा, लावा तहार बरौनिया सेट कइ दिया जाए, हीरोइन की नाई। तुहू हीरोइन लगबू एकदम जया बच्चन। तब देखा बूढ़ा के छटपटाई के करवावत ही बरौनी सेट, हाँ। एक बरौनी तै सेट कइ देहे, एक बरौनी हम, यही बहाने बूढ़ा अपने सबके ऊपर खुश होइ जाई हैं। अपने सबका मिली जाए दिवाली के गिफ्ट। अरे वाह हो ललका जिज्जी, वाह, बड़ा तगड़ जुगाड़ लगायु जिज्जी, मुला फुराए। मजा आएगा जिज्जी तहार आइडिया सुनि के। अरे त हमार आइडिया हुए बहिनी। बस अम्मा बस, लाग गए मेहंदिया, लाग गए बढ़िया। तो केतना देर लागे एका झोराए में मोटकी? अरे अम्मा, अब 2 घंटा में बढ़िया झुराए जाए, बढ़िया चढ़ जाए, हाँ। 2 घंटा लागे अबहीं, 2 घंटा तबले आराम करा। चला बढ़िया बा, 2 घंटा ले तबले चली हर बार हाल चाल लैली बहिनी दीदी के गाँव में टहर के। ए बहिनी, तोहरे सब बीड़िया छोड़ के जाए ना बहिनी, हाँ, अब बरवा धोए के देखाओ बहिनी, मेहंदिया चढ़ी बा कि नाई चढ़ी बा, हाँ, हमरे मोटकी केस लगाए बा मेहंदिया बरवा में, नीक के लगाए बा कि नाई? हाँ बहिनी, आगे कॉमेडी बड़ी मजेदार हुए वाली बा। मोटकी, ए मोटकी, अरे ए मोटकी दुल्हनिया। अरे मोरी मैया रे मैया, अरे दैया रे दैया, ललका जिज्जी, बूढ़ा का दिया खा। रे हाँ रे दखिनही, उहे त हमहू देखती हई। अरे ललकी दखिनही, कहाँ गए मोटकी? बस गोहरावती है, बोलती नाई ना। बूढ़ा, बड़की जिज्जी, बड़की जिज्जी गई पड़ाइन खिया, माठा लावे, अबहीं गए रहिन पड़ाइन बलावे। लपड़इनिया खिया गई बाय मोटकी, तब कही काहे नाई बोलती बाय। अच्छा, ये मोर ललकी दखिनाही, देख के बता मेहंदिया चढ़ी बा कि नाई हमार बढ़िया? नीक लागत बा कि नाई बढ़िया, बरवा करिया करिया? अरे बूढ़ा, बहुत तगड़ा चढ़ी बा मेहंदिया तोहरे मुड़वा मा, एकदम करिया करिया होई गवा बा बरवा, जैसे लागत बा कि एकदम असली बार। ए, नहीं कि असली ना त का नकली बार आई? अरे नहीं अम्मा, कहे का मतलब उ नहीं, मने कहे का मतलब ई बाय कि जैसे जानी पड़ता बा कि मेहंदी नहीं लगावा बाय, बरवा ऐसे करिया करिया पहिले ना से बा, इतना बढ़िया चढ़ी बा मेहंदिया तोहरे बरवा मा। अरे त हमार मोटकी पतोहिया लगाए बा बढ़िया रचि के, त काहे न चढ़े बढ़िया। आहो घुंघटा, तो नाई बोलत यहाँ कुछ, हैं? ये काव बोली बूढ़ा, काव बोली? तुमका देख के हमार बोलतिये बंद होई गए। हाँ? राम दे बूढ़ा, एकदम जैसे हीरोइन लागत है, हीरोइन। यही जान लिया बूढ़ा कि जया बच्चन फेल हैं तोहरे आगे, हैं? बरवा तहार ऐसा बढ़िया करिया करिया चमकत बा, जैसे भैंसी के पूँछ। माई नहीं के, कहा घुंघटा हा, तू हमार मजा लियतिया हा, हमार बखान करतिया हा। अरे नाही हो अम्मा, नाही, तू तो नहकै गुस्साई गई अम्मा। हम मजाक करती रहे बस अम्मा, बस। तार मजा नाही लेत रहे। फुरै अम्मा, बहुत बढ़िया लागत है यार, तू बहुत सुंदर लागत है। तार बरवा बहुत बढ़िया चमकत बा अम्मा, राम धे कहती है। राम धे अम्मा, तू का देख के केहू कहे ना कि तू 50 साल के बूढ़ी हुआ, 60 साल के बूढ़ी हुआ। राम धे अम्मा, एकदम जैसे 18 साल के लौंडिया लागत है। सुंदर लागत यह जानी अम्मा। बुढ़ऊ जो तुहैं आज देख लेते तो जान लिया अम्मा, गिरी जाते गिरी मुँहे के भले। हाँ अम्मा हाँ, दखिनाही सही कहती है, बस अम्मा उहै यक्कै चीज गड़बड़ बाई तोहरे चेहरा पर। अरे का रे ललकी, का गड़बड़ बाई हमरे चेहरवा पर? अरे अम्मा, उहै बरौनिया जवनी बाटे उज्जर उज्जर, बरवा तो बढ़िया करिया करिया रंग उठाए अम्मा, मुला उहै उज्जर उज्जर बरौनिया नाई नीक लागत बाई। अरे मोरी मैया, हाँ रे वका भुलाई नहीं गया हूँ। हम तो मोटकी से के बरौनिया पर लगाए दे मेहंदी, उहो करिया करिया होई जाए। मुला मोटकी कहती रही, "नाही अम्मा, बरौनी पर नाही लगावा जात मेहंदी, नाही तो खोपड़ी पिरात है, खोपड़ी बहुत जोर सनकात है।" अम्मा हाँ, बड़की जीजी सही कहती रही ही, बरौनी में मेहंदी नाही लगावा जात है, हाँ, नुकसान करत है, मूड़ पिरात है, मूड़ चढ़ी जात है। अब काव करी रे बहिनी, वह आए उज्जर उज्जर बरौनिया। अरे ये अम्मा, परेशान ना हुआ, वकै जुगाड़ बाय जानी अम्मा। हे अम्मा, लावा बरौनी तहार सेट कई दिया जाए बढ़िया, हमहू दखिनाही, आ तौके ओकरे बाद लगाई दिया जाए करिया ई पेंसिल। जानी अम्मा, पेंसिल मिलत है, पेंसिल। ए बरौनिया पे लगावा जात है, जौन हमरे सबका देखे होबू अम्मा, लगावा जात है बढ़िया करिया करिया। ए अम्मा, बरौनिया सेट कई दिया जाए, पातर के बढ़िया बनाई दिया जाए, और वह पेंसिलिया लगाई दिया जाए। राम दे अम्मा, लौंडिया लगबू एकदम लौंडिया, हाँ। उजरकी बरौनिया तहार देखाबे ना करे जानी अम्मा, वही पेंसिलिया से रंग दिया जाए तो। रे मोरी मैया, रे मैया, मोरा ललकी दखिनाही, कभो बरौनी वरौनी हम सेटै नाई कराए है रे बहिनी। कैसे सेट करावा जात है बरौनिया? हमें तो डरी लागत है बड़ी। कहाँ जा बहिनी सेट करावे? हाँ, सब कहिहैं, "हे देखा बूढ़ा का मार सठियानी है, बरौनी सेट करावे आए हैं बुढ़ौती बियरा में।" अरे आई अम्मा, के कहे, काव कहे? हाँ, जे कहे मारे बकै मुँह टूटी जाए, हमरे बूढ़ा के जे कुछ कहे। ए नाही हो ललका जीजी, केहू कुछ कहे जरूरत है ही नाही ना। हाँ, बूढ़ा काव करे जइहें अंतई सेट करावे। हमहू जानी थी सेट करे ललका जीजी, तुहू जाना थी। आपन ही घर ही बूढ़ा के बरौनिया सेट कर दिया जाए। हाँ, ना केहू देखे ना केहू कुछ कहे। हाँ, दखिनाही सही कहे। आवा अम्मा, आवा, बैठा यही खटियावा पे, और जाई धगवा ले आई, बरौनिया सेट कर दिया जाए। हमहू दखिनाही तहार बढ़िया बनाई दिया जाए। हाँ, चाहे गोल कहा तो गोल बनाई दिया जाए, धनुषदार कहा तो धनुषदार बनाई डाला जाए। रे मोरी बहिनी, नाही हो, हमरे त बड़ा डर लागत बा बहिनी। हाँ, देखे हम मोटकी एक रोज बनवावत रही है पड़ाइनी से। अरे पड़ाइनी उखाड़त रही बरौनिया, मोटकी जोर जोर चिल्लाती रही। अरे नाही बहिनी, हमरे बड़ी डर लागत है हो। अरे बहिनी, बरौनी वरौनी हम ना बनवाउब। जा हो अम्मा, तू का जानी काव डेरात हू। हमरे सब बढ़िया बनावा जानी थी, बढ़िया बनाई दिया जाए, ऐसे मेरा बनावा जाए अम्मा कि तुहैं पता ही ना चले। हाँ, कब उखरी के कब बनाई। ए अम्मा, जब बनी जाए बरौनिया नहीं अम्मा, तब बहुत बढ़िया लगबू जानी अम्मा। हाँ, जैसे विश्व सुंदरी, सबकी किनाई बढ़िया। अच्छा ला, ला दुल्हनिया ला, जब तोला इतना कहत है तो ला बरौनिया सेट कई दिया, यही लागे बनाई दिया है। हाँ हो बहिनी, देखी त सब त बनवाए रहत ही, हाँ, सब त बनवावत ही आजकल, बरौनी सेट करवावत ही। हमहू बहिनी सेट कराए के देख लिया कदाई। चल रे दखिनाही, चल, बुढ़िया मान गे, चल, चालू कई दिया जाए। लावा हो, लावा, ललका जीजी लावा, हमहू के दिया धगवा। ले, ले दखिनाही ले, तू ले यही मा से। अच्छा ए अम्मा, बरौनिया कस बनावे के बाई तहार? धनुहाकार बनावे के बा कि गोल गोलौआ कि लंबी? अरे धनुषदार बनाओ बहिनी दुल्हनिया, बढ़िया धनुषदार बनाओ। ऐसे राम लखन के दुल्हनिया बनवाए भाई, बढ़िया धनुहीदार, बड़ी नीक लागत है उहै। अच्छा अम्मा, ठीक बा, ठीक बा, वैसे बनाओ धनुषदार है। त्या बहिनी, हमहू बन जा बढ़िया दुल्हन की नाई। हाँ, बहिनी, बरौनी वरौनी सेट कराई लियती है। दिवाली के रोज देखियो बहिनी, हमार जलवा सब जनिहैं। बहिनी, अपने पतोहियन का फेल कइ दिया, फेल। अरे ए दुलहिनिया ललकी दखिनाही, अरे बढ़िया बरौनी बनाए तोलने बढ़िया, हाँ। दिवाली के रोज तोलने का बढ़िया गिफ्ट दिया बाई। बताइ दिया जाए बिहान धनतेरसिया आए, बिहान जाबे सोना रखिया। तोलने का जवन लिएक होए झुमका बाली तवन बताइ दिया, उहे गढ़ाई लाउब। ए वाह बूढ़ा वाह। अरे देखे दखिनाही देखे, बूढ़ा के देखे, फुसलियाइ लेवा गा गा। काहे चुपाई मारि ली? अरे, अरे, बताओ क्या काहे ना, बताइ दिया जवन झुमका बाली लिएक होए, हाँ, तवन गढ़ाई लाउब, नहीं तो कहा कि हे अकले मैया रेन हो अकले आई। अरे अम्मा, जवन तू दियबू खुशी मन से लइ लियावा जाए हमरे सब, हाँ। हाँ अम्मा, हाँ, चाहे पायल दइ दिहु अम्मा, चाहे झुमका दइ दिहु, चाहे जवन दइ दिहु अम्मा, जवन दियबू तवन लइ लियावा जाए। ठीक बा, बिहान जाब सोना रखिया, जवन हमें नीक लागे तवन गढ़ाई लाउब। बनावा तले बरौनी हमारे, बनावा, हाली हाल सेट करा। अरे अम्मा, हाँ, सेट करत है अम्मा, हिलायु ना।